हिया, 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 हिया। रेट बताई तोका। हाँ। सरऊ नहीं के तोहका दुकान ना देखात बाटे। खादी दुकान या रसमलाई राजभोग ले आया? अब खादी दुकान है? खादी ना चाही भैया। दिन भर चक्कर लगावा जानी घर के, हो जाई बवाल तनी रहा संभार के। मार दी गोली हमर भाई खिसियाइल बा, मिले मती अइहा मोहल्ला गरमाइल बा, मोहल्ला गरमाइल बा। जेपी इंटरप्राइजेज, उदयपुर उत्तरी, सुल्तानपुर। यही तो आ खाद बीज भंडार, लिखत यही बा, यही बताए रहे भैया, यही मिलत बाटे। चल तई देखब। चलो। ए, खैटर भैया, खाद हो? हाँ भैया, खाद है। आधार कार्ड लाया है? हाँ यार, आधार कार्ड तो लाए ही। बहुत बढ़िया करे, नाहीं तो 280 वाला 500 मिलत। लावा दे आधार कार्ड। अरे दादा रे दादा। अरे खाद कतौ मिलते ना बा, कहा था दादा, दादा भैया, अब का बताई तोका। अंगूठा लगावा। अरे दाबा दबाई, टूटे ना मशीनिया। बस ठीक है। लल्लू भैया, हाँ भैया। जा इनका खाद दिखावा। आओ भैया, खाद दिखाई। ला आधार कार्ड पे ले ले, होई गया काम। भैया, खाद देखा। हियाँ से हुआँ ले सब दौड़ावत हैं। एक दाँव भेज दिहे पयागीपुर, कहिहें हुआँ मिलता है, कहिहें हनुमानगंज चला जा हुआँ। ये तो जाना ही हूँ आए है उदयपुर नहर के लगे, एक जने बताए रहे। चली देखी मिलत है कि नाहीं हियाँ। जेपी इंटरप्राइजेस, खाद बीज एवं कीटनाशक दवाओं के विक्रेता, निकट उदयपुर नहर पुल के पास उत्तरी, सुल्तानपुर। भैया, ई खाद की दुकानिया? नहीं, नहीं, खाद दुकान ना, ऑर्केस्ट्रा खोल के बैठा है। का पढ़े इतना देर, इतना बड़ा बैनर लाग बा, तोका देखात नहीं है? आओ बैठा, खादिन दुकानिया। भैया, लौटानी शरीरिया बाटे, थोड़ा कम देखात बाटे, काहे मजा लेता हमारे? हम काहे मजा ली? इतना बड़ा बोर्ड लाग बा, तोका देखाते ना बा। तूने कहा था मजा लेता, हम चश्मो लगाया, तबो ना देख पावत हा। हियाँ बहुत भीड़ है, तू चला गोदामे में तो बताई। चला। आवा देखा, तोरे पूरा जिला में साला कतौ खाद ना मिला रहा, देखा था जैसे सब्जी समझिया है। अरे भैया, कहूँ ना मिलता, बहुत दौड़ाई, परेशान भाई। नंबर एक खाद है, देखा था कैसे मुस्कुरात है खाद, देखा था, ताजी खाद ये पूरी। हियाँ ना समझ पाऊँ, काउंटर पे चला तू, चला। कहो काका, कहाँ से आवत है? भैया, हम समरी परसोत्तमपुर से आवत ही। हनुमानगंज गए, वहू ना पाए, पयागीपुर गए, वहू ना पाए, पूरे जिलवा में ना पाए, अमेठी में गए, वहू ना पाए। हमरे हियाँ बगलिया पट्टीदरवा हियाँ के रहे हो, जौन दुकनिया खोले बा। का बताई भैया, आधार कार्ड हम जमा करिन और करिन हम साइन, सुबह से लइके शाम होइ गए, खतम भइन न लाइन। खाद कतो मिलते नाहीं न, खाद कतो मिलते नाहीं न। कौनो बात ना न काका, ला तू पानी पिया। अब तो साला 280 वाला 500 में बेचे लायक बा। ई जौन मोटरसाइकिल से रोज आई थी, आजे मौका बा, चार चक्का निकलवा लेब हम बेच के। ठीक है काका, खाद मिल जाए, परेशान ना हो। अच्छा बेटवा, कितने में बा? काका, बेचत तो वही 600, 650 में, बहुत जने हजारों में बेचत हैं, लेकिन तोका 500 में मिल जाए। खाद बेचत है तो रसियन बेचत है। आज के जौन माहौल चलत बा, कौनो रसियन से कम ना बा। भैया, सही से रेट भाव लगावे के हो तो लइ ली, ना तो एक बार एक बीघा में जरिन जाए, कौनो फायदा ना में जाए दे हमका। देखा काका, लेक होत ले, नाहीं त जा। डॉक्टर साहब यार, हमका दवाई दे, बहुत तेज बुखार है हमरे। लल्लू, एका दवाई दे जा। हिया, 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 हिया। सरऊ नहीं के, ई तो दवाई दुकान लागत बा, खादी दुकान आटे। एक जने बुढ़ऊ आए यहाँ दिमाग चाटे यहाँ, अब तू आ गया है दवाई ले हिया। साला का जनी कौने हम सबेरे से मुँह देख के उठा ही, पूरा दिन हमार खराब चला जात बा। खाद ले खोल्या, भाग हियाँ से। दवाई ले आए यहाँ ससुर हियाँ। अब बुढ़ऊ तोहका ले कहा कि ना, ले खोल्या ना हियाँ निकरा। गरमात काहे यहाँ बेटवा इतना? गर्मी है, गरमाब ना ठंडाबे? और तोहका लेक हो त ल्या, नहीं जा हियाँ से। और इतनी खाद पूरा गोदाम में भरी बा, लौटानी शरीर है, हड्डी तो आई बा कमजोर। और यही खादी में तोप देब, 2 घंटा बाद खोलब ना तो पता ना लागे तू कहाँ गए, गलि जाबे। ले खोले ना, निकल हियाँ से। खदिया त हमका लेन के पड़े, नहीं वैसे अगर घरे चला जाबे बुढ़िया त हमका खनवा ही न दे फिर। और दादा तोहका लेक हो त ल्या, नहीं तोहका हम एक सलाह देत ही, गोबर एक ऑलराउंडर पदार्थ है। खेत में पड़ जाए त खाद बन जाए और चूल्हा में पड़ जाए त आग बन जाए और दिमाग में पड़ जाए त पागल हो जाए। पागल हो जा भैया हम? नहीं भैया, हमका पागल वागल ना होई बा, हमका ये खदिये दे दे। भैया, चीनी का भाव बा? चीनी ना बेटवा, रसमलाई बिचात बा, लेबे? अब रसमलाई ना, हम चीनिये लेबे। हिया, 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 हिया। रेट बताई तोका। हाँ। अरे, नहीं के तोहका दुकान ना देखात बाटे। खादी दुकान या रसमलाई राजभोग ले आया तू? अब खादी दुकान है? खादी ना चाही भैया। कौने चिरकुटे के मुँह देख लीन सबेरे सबेरे, साला आज परेशान होइ गई। काका तोहका लेक है? अरे, अरे बेटवा, लेन आए ही, दे दे हमका। चला आधार कार्ड निकाला। भैया, भैया, 2 किलो छेना ले, हम प्रतापगढ़ से आती जाती ससुरारी। अरे सारा, केहू के छेना चाही, केहू के राजभोग चाही, केहू के चीनी चाही, हम एकदम परेशान होइ गई। सारे एक से एक दिशा सूल आई ना, का करी, हम दुकनिये बंद कर देबै। और दादा तोहका लेक है ना, तू फ्री में लग जा यार, परेशान न जा, तो तू आया, हमरे ताई तू दिशा सूल भा। तू सारे चप्पल ले पहले। एकदम परेशान होइ गई हम साला, जब से बुढ़वा आए बा दिशा सूल। ए बुढ़ऊ दादा, काका चाचा जौन कुछ हुआ तो, तोका लेक खाद? हाँ, लेक बा। आवा, तू खाद ले, तू हमारे नुकसाने सही, तू वैसे लग जा फ्री में। आवा, यहीं तोका लाद दी, ले ले, चाहे जौन ले जा। जा तू हियाँ से। बेटवा, पैसवा तहाँ कितना था? अरे भैया, दादा, काका, तू पैसा जिन दे हमका, जा, नहीं तो खदिया मुनइन परे सही से। जा हियाँ से, माँ नुकसान है सही। चला, ई बुढ़ौना गए कि पनौती साला, आज पूरा दिन खराब हो गया। आज हम जौन है दुकाने बंद करे, छोड़ा हटावा, दुकान आज बंद। हेलो। का भैया, बतावा। दुकान बंद करा। चला भैया। चला, दुकान बंद करा, खा, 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 दुकान में, चला।